अरे लड़कवा, नानी से पैसा मांग ले, नानी से पैसा मांग ले, मेला देखे खातिर। नानी, नानी, नानी। हाँ बच्चा, बोलो, बोलो, का बात है? नानी, मेला दिखावे लइ चला नानी, पैसा दे दियो नानी, मेला देखे का। हाँ अम्मा, लड़कवा मारी आफत करिया तही ऐसी है कि दशहरा का मेला देखे चलो, दशहरा का मेला देखे चलो। अरे अम्मा, लइ चलू लड़कवन का अपने नाती पोतन कहिया, सबका मेला तो दिखाई ले दशहरा कहिया। आखिर दशहरा करे तो हम पंचा नैहरे आवा है। अरे काहे नहीं चंपा चमेलिया दशहरा करे काहे ना लइ चलबे? चल छोटकी मंझली बड़की हुनका भी बुलाइ लई, सब पूरा परिवार मिलके देखि आवा जाए। वो मंझलिया छोटके बड़के, अरे यहाँ रे तीनों के तीनों। आई गए सब जनी। अरे चलो, चंपा चमेलिया के लड़कवा मारी आफत करे, दशहरा का मेला दिखाए लइ चले। तो चलो सब जनी तुम पंचे अपन पहिरी ओढ़ी लियो, तैयार वैयार रही जा, चलो सबका दिखाए लइ चले। अरे सासू अम्मा, दिखावे का हुआ, कौनो लड़का हिन तो मेला दिखा ला चले। अरे पैसा दे दिया 2-2, 3-3 हजार, हम खुदे देखी आउबे। हाँ? हम कहू के हाथे में पैसा कौड़ी ना दियाबे, अपन लइके चलबे, आ जौन जौन जेका खरीदे खाए के हुए, खरीदी खाई लिया, आ झलुआ उलुआ झूली लिहा, अपन जौन है कि चले आवत जाए सब जनी। ऐसे हम कहिका कहिका पैसा दे, इतना बड़ा परिवार हमारा। ऐसे चंपा चमेलिया का लड़िकवा है, चंपा चमेलिया है, तो अपन जौन है कि हम चली साथे अपन परसा वरसा लइके अपन जौन है चला सब जनी। जौन जौन जेका खरीदे के हुए खरीद लिहा, अम्मी नहा ना करबे, चला। अरे हमार सासू अम्मा आज बड़ी खुश हो, आज का बात है? अरे चलो खुश का, अब साल भर में एक बार दशहरा मेला आवत है, और करा लई चला, देखवा लई चला, हमार चंपा चमेलिया के लड़िकवा आए हैं, सब देख लिया है। इमा रीजन है चंपा चमेली के लड़िका, नहीं तो बड़कई जीजी हमका पंचन का कहाँ बुढ़ंचा मेला दिखावे लई जाती। बात इमा चंपा चमेलिया के लड़िकवन का पड़ी रही। चलो चाहे जस हुआ मंझिला, लई तो जाए रही कम से कम बूढ़ा। चलो सब जनी अपन तैयार होइ जाई, चलो चला जाए। ठीक है सासू अम्मा, तैयार होइ जाई। हाँ जाओ, सब जनी तैयार होइ जाओ। चलो रे, हमहू सब जनी तैयार होइके चला जाए लड़िकवन का लइके। अरे दीदी, ऊ तो है, लेकिन देखतू नहीं ना अम्मा, सबका लिहड़े भर लइके जाई रही, सबका भौजाई लोगन का। अरे यही सब खर्चा कुल करवाई रही है, कुल पैसा तो हमरे लड़िकवन का का खरीदिहैं, का खइहैं हमार लड़िकवा। जाओ रे चंपा चमेलिया, जाओ, लड़िकवन का यहाँ कपड़ा वपड़ा पहनाई दिया, आ तुमहू पंचे अपन तैयार होइ जा, चलो। अरे चलो, ओके टेंशन ना करो, अपना पंचे पहिले होए सब चीज खरीदवाई लीन जाई, खरीद लीन जाई। जब रुपया ना बचिहैं तो भौजाई लोग का का खरीदिहैं। चला अपने अपने लड़िकवन का खूब कस के पहिले खरीद डारा जाई, सब सामान खवाई पियाई दीन जाई। वैसे दिमाग तो बढ़िया लगाए है दीदी। का जनी काया खुसुर फुसुर बतलान जुटी सबकी सब। चला बड़काई दीदी, का करा, किनका ना का बैठा उनका उफर दियो, जौन प्लानिंग बनावे का बनावे दियो, चलो तैयार हुआ जाए। हाँ बहिनी, दशहरा के मेला आए, हमरे नाती पूता आए हैं सब, अपन कराई दई, अपन मेला देख लिए, कौन रोज रोज मेला आवत है, खर्चा होई जइहैं अपन 100-200 त का भवा। आ जाओ, आ जाओ, लइ जाओ, 50 रुपया किलो जलेबी, 50 रुपया किलो जलेबी, ऐसे सस्ता पूरे मेला में कहूँ नहीं ना। आ जाओ, आ जाओ, जलेबी खा जाओ, खा जाओ। हैया काका, हैया ऐसी ग्राहक खड़ी है, इनका तई पटाओ, जौन है कि लइ जाए अपन जलेबी। पूरे मेला में बहिनी अत्ती दियार से बेंचित है, एक्को जलेबी बिकी नहीं, एक्को किलो। अरे लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ भौजी, लइ जाओ। अरे सफेद बारी वारी भौजी जलेबी खइहौ तो बहुत नाव करिहौ हमरे दुकान का। अरे लइ जाओ जलेबी 50 रुपया किलो, फिर ना भूलिहौ हमारी दुकान टिलौ टिलौ। ई का आया कहत हो? ई का आया? कौन गवनई लगाया? अरे जलेबी बेचत कि जौन है कि गीत गवनई समारोह करत हो? बहिनी बुढ़ौना पटावत हमारी बुढ़ीवा का। जाई बड़काई जिज्जी का बहिनी बोलाई के लई जाए, छोटकी के त मौज लीन जाए। अरे लई ले अम्मा, लई ले भौजी होरी नहीं ना हमारे लड़िकवन कहिया खवाई दे लई लई के। अरे भौजी तुम तो बुरा मानी गई, ई तो आपन का स्टाइल है जलेबी बेचे के। ई देखो खोवा वाली इधर रखी हो बगल में यहाँ, और इधर मैदा वाली, जौन मांगो जौन दई, तुम्हारे लिए सब कुछ हाजिर, सब कुछ। हाँ? अरे बड़का दीदी, अब्बा देखे, अब्बा देखे बुढ़ौना का, जैसे बुढ़ौना सठियाई गवा। कौनी वाली लिया है रे तुम पंचे सब जनी? खोवा वाली लिया है कि मैदा वाली लिया है? अरे लिया इनका है अम्मा, तो आज खोवा वाली लिया ना सबका खाए खातिर। कै रुपया किलो ये खोवा वाली जलेबी? अरे भौजी, तुम्हारी खातिन रुपया उपैया नहीं गिनित, नहीं देखित। जै रुपया किलो मन हुआ, तै रुपया किलो लई जाओ, लई जाओ, तुम्हारे लिए स्पेशल ऑफर है, स्पेशल। हाँ? देखे बड़कई जिज्जी, हम कही तरन ना, हम कही तरन बुढ़ौना जैसे सठियाई गवा अपनी बुढ़िया का देख के। मने ई का कहा तू बुढ़ऊ टकलू? तुम्हार दाढ़ी के बार पाक गए, लेकिन तमीज नहीं ना कि बहिनी बिटियन के सामने कैसे बात करे के चाही, कैसे ना बात करे का चाही। हमारी पतवाह है सब खड़ी, हमारी बिटिया खड़ी, सठियाई गवा बुढ़ौना जैसे सठियाई। हमारे लिए स्पेशल ऑफर निकाली, स्पेशल। काहे हमका अम्मा, ना जान ना पहचान, तुम्हरे दुकान से हमका कुछ लियाइन का नहीं ना। अरे भौजी, इहमा हम कौन गलत बात कहि दीना? ऑफर निकालेन है। अब मने तुम परसंग आउतू है, अच्छी खानदान की लगतू है, तो ई खातिन बोल दीना, इहमा हम कौनो गलत बात थोड़े बोलेन। अरे देखे बड़कई जिज्जी, बुढ़ौना पटाई रहा अपनी बुढ़िया का। हाँ, लेकिन आपन बुढ़िया आए डाइन, आपन बुढ़िया थोड़े पटी जाई इनसे। आपन बुढ़िया तो अपने ससुर से नहीं पटी, तो इनसे का पटी? चला एठे, चला सब जनी, नहीं लिए के हैजा गाड़े के दुकान में यहाँ जलेबी सलेबी। चला दूसरी दुकान पर देखी चला, और कुछ खरीद वरीद लिए, बाद में यहाँ अपन जौन है कि अपन करा दे जौन करे खोई, अपन जलेबी जलेबा खाई लिहो बाद में। अरे यार काका, तुम तो कस्टमर अउ भगाई दिहो, तो ऐसन सबेरे से अपनी जलेबी नहीं बिकी, अउ कस्टमर तुम भगाई दिहो, लियो गुस्सा के चली गई। अब एहमा हमार कौन गलती बेटवा, हम तो पटावे के बहुत कोशिश करेन, पटबे नहीं बा कस्टमर। काका, ई जौन चूल्हा चकिया है माटी वाले, ये कतने का सीट दिहो? बिटिया लई जाओ, 50 रुपया के सीट है, 50 रुपया के लगाई दिया भाई। का करी बहिनी, नीक लागत, मेला आई त हम चकिया जा तो ई जौन चूल्हा चकिया बिकात है माटी वाली, ई जरूर लईत है। हाँ बहिनी, पुराने जमाने में यहाँ छोटी छोटी हम पंचे रहन, त बहुत खेले रहन दियालिन में यहाँ घरौंदा बनाए बनाए, खन्नू पतन्नू वाला, बहुत याद आवत है पुरान जमाना। अब तो कऊ खेलते नहीं बहिनी, लेकिन हमका जहाँ देखाई जाए हम जरूर लई लईत है। आप लोग खेले हो कि नहीं खेले हो, कमेंटवा में यहाँ बतायो सब जने लिख के कि ई चकिया जा तो माटी वाले सब जने खेले कि नहीं खेले। एक ठाई यही में से जौन घोड़ा देखा तो घोड़ा दई दिया, एक ठाई गुल्लक दई दिया, पैक कर दिया, एक ठाई हाथी दई दिया, और चकिया कड़िया जौन चूल्हा चौका वाला जौन है वा दई दियो, सीट दई दियो, और मूर्ति दई दियो। एक जौन है कि उके जौन है गुड़िया जौन बनी डॉल, ई सब पैक कर दियो एक पन्नी में। यहाँ काका, अपनी सास का बोलाई था पैसा लावे का। ठीक है बिटिया, हम पैक करिए देत। अरे मोटकी कहाँ चली गई रे? ये मोटकी हेराई गई का? अरे सासू अम्मा, ऐसे बैठी है ना, जहाँ चूल्हा चौका वाली दुकान है, जहाँ जौन है जात वात वाली दुकान है, लड़िकवन के माटी वाले खिलौना है, ऐसे चली आओ। अरे पैसा लिए का सासू अम्मा। मोटकी जहाँ हुए हमारे लगे चली आए, ऐसी सब जनी खाए रही जलेबी, चली आ हमारे लगे, झुलुआ झूले जाती, झूला खुआ झूल ले, नहीं बाद में ना झुलउबाई। आजा जल्दी से, बाद में लाई ली जौन खरीदारी करे खुए। अच्छा काका, जौन है कि झुलुआ झूल ले, हमारी सास झुलुआ झुलावे जाते साहब पतोहन कहीं है, अपन झूली उल ले तो फिर तुम्हें दुकान पाए के ले जा, पैक करके रखी दियो, वहाँ पन्नी में पकड़ाई दियो, पैसा दे दिया बस, सामान ले लिया बस। ठीक है बिटिया, जा झूल लिया जा। हे सासू अम्मा, अब रहाई से नहीं हुआ था, हमका झलुआ में बैठाई दियो। चला तुमहू झुला लाई, चला सासू अम्मा, चला बैठ लिया, चला। हाँ, वह छोटकी, हमहू के झलुआ झूले का बहुत शौक है, चला बैठा जाए। जा सब जनी अपन बैठा जाए, पैसा हम द्याबे बादी में है, और सबके लड़िकन का हम तकी था, जा सब जनी झूला जाए। हाँ सासू अम्मा, जब से हम प्रेग्नेंट रहे ना, जब से हम 2-3 साल बाद ही आए ना मेला देखे, तब से आज झूले जाई था 2-3 साल बाद ही। हाँ, तो कस के यस का झुलबा, यस का गिन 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 झलुआ वाले से कह दिया, खूब गिन गिनवाओ झलुआ। ए, चलो फिर ध्यान न लगा, चलो बैठा जाए। हाँ, हाँ, चलो, चलो, सब जने बैठा जाए। तुम पंचे नंद होरी दूसरे, चंपा चमेली होरी दूसरे झलुआ में झूला, आ हम बड़कई जिज्जी होरी दूसरे झलुआ में झूली। काहे रे, सब जनी एक झुलुआ में झूल लिए, झुलुआ बड़े बड़े तो हैं। अरे वो बात नहीं सासू अम्मा, समझा करो। मनिया घुघुटाही, ज्यादा समझावे का जरूरत ही नहीं ने। हमार बिटिया अलग झुलुआ में झूली है, ई अलग झलुआ में झूली है। जा एक कन सब जनी बैठा जा, नहीं वही दियाबे कन पाटी पर। अरे बहिनी, हम सोचन बढ़िया, हम बड़कई जिज्जी, मंझिलई जिज्जी, सब जने एक झुलुआ में झुलबे। कौनो सिगरेट बात बतावे खोई, बतलाए खोई त बतलाबे। आई नक बैठे ओरी हमरे साथे झलुआ में झुलिहे, त यहू ससुरी सुनिहे वही मइहाँ। अब जाती जा, नहीं तो फिर अबहिन कैंसिल कर दियाबे। चला फिर घर लौटा, नहीं झूलत तब। अरे नहीं सासू अम्मा, नहीं, नहीं, झुलुआ झुलबे, सब जनी एक झूला चला, चला बैठ लिए, चला। वैसा बड़कई जिज्जी बड़ा मौज आवत है, बड़कई जिज्जी झलुआ झूले मइहाँ ना, बड़कई जिज्जी। बहिनी, आज पतोहियन का यहाँ खुश से देख के, बिटियन का खुश से देख के बड़ा जुड़ाई गवा बहिनी, बड़ा मन गदगद होई गवा। आपा लोग का झूला खुआ बिटिया होरी आई जाओ, पैसा का चिंता नहीं बिटिया होरी, हम दई दियाबे रुपया। हाँ, ज्यादा नहीं, 15-15 रुपया एक सवारी लिए रहे। सैया बाजार जब जाना, चाट चाउमीन ले आना। सैया बाजार जब जाना, चाट चाउमीन ले आना। कंजूसी मेला मा ना दिखाना, चाट चाउमीन जम के खिलाना। मेला में कंजूसी ना दिखाना, चाट चाउमीन खिलाना। सैया बाजार जब जाना, हमें गोलगप्पे ले आना। सैया बाजार जब जाना, हमें लीन जाए थोड़ा। देख्या बहिनी, देख्या बिटिया लोग, हमरी पतोहिया बड़ी होशियार है। त भैया बहिनी होरी सब जनी दशहरा का मेला देख के एंजॉय करो, आ झुलुआ उलुआ झूल लिया, हमरी बूढ़ा पैसा दिए के तैयार है। त बहिनी होरी हैप्पी दशहरा आप लोगन कहिया, उम्मीद करित होई आप लोग एंजॉय करत होई हमार वीडियो देख के, आ मेला मइहाँ पूरे घूम चुके होई हमरे साथे साथे। तो बहिनी होरी एक और इम्पोर्टेंट न्यूज दिए का आपका कि हाथ जोड़ के निवेदन है कि जौन है कि सीके दिव्या के नाम से एक और हमरा चैनल है, तो वही का जाके सब्सक्राइब कर लियो, प्यार दिखाओ और लाइक कर दियो। वही मा हिंदी कहानी होती है, मॉरल स्टोरी। हाँ, तो वही मा जौन है कि मोटिवेशनल स्टोरी होती है, तो आप लोग जाके जरूर जौन है सपोर्ट करो। सीके दिव्या के नाम से चैनल है और जरूर प्यार दिखाओ, दुलार दिखाओ अपन सब जने। और जौन है कि सीके दिव्या के नाम से जो जो को हुआँ चैनल पर जाई हमरे, तो दिव्या आरबीएल वाले जितने सब्सक्राइबर हैं, हमें व्यूअर हैं, तो सीके दिव्या वाले चैनल पर जाइए तो कमेंट करके जरूर बता दिया है कि हम दिव्या आरबीएल के चैनल से आपके चैनल पर आए ना, सीके दिव्या वाले चैनल पर। बस यह इम्पोर्टेंट नोटिस रही है आप लोगन के लिए। और वीडियो कैसी लागी कमेंट करके जरूर बताएं। सीके दिव्या वाले चैनल पर भी कमेंट करके बताओ कैसी कैसी वीडियो आप लोगन का लग रही है। तो जरूर प्यार सपोर्ट वहू चैनल पर दिखाओ। और बस यही तना प्यारी प्यारी उम्मीद करित है आप लोगन के लिए वीडियो बनावत रही। और बस हैप्पी दशहरा सब लोगन कहिया। उम्मीद करित होई हमरी वीडियो के माध्यम से आप लोग बहुत एंजॉय करे होई हो। तो भाई सब लोगन कहिया पूरी फुल फुल वीडियो देखे के लिए thanks for watching my video, माने धन्यवाद पूरी वीडियो देखे के लिए, बहुत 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 बिग वाला thank you. तब तक के लिए बाय बाय, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हाँ, एक और बात बहिनी, जब सीके दिव्या 5151 के नाम से सर्च करिहौ, तब मोटका जिज्जी होरी वहू मिलिहैं, लेकिन वही मा हिंदी स्टोरी मिलिहैं, सब कुछ, सब हिंदी स्टोरी मिलिहैं, जौन है मोटिवेशनल स्टोरी। तो आप लोग देख के बताओ कैसी लगी। सीके दिव्या 5151 के नाम से जब सर्च करिहो, तब चैनल हमार जरूर आई। और आप लोग कमेंट करके बताएं कि हम दिव्या आरबीएल वाले चैनल से आए नहीं पा। जरूर सपोर्ट करो, हाथ जोड़ के निवेदन है आप लोगन से, विनती है।